कि दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? जब याद तेरी आएगी, रो रो मरेंगे हम। दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? जब याद तेरी आएगी, रो रो मरेंगे हम। साला काव कही भइया, जसस लगन बीता जात है, वसस हमार जीव धुकुर धुकुर करत है। भगवान कसम काव कही, बड़ा जोर रिस लागत है। घरहू वाले नाई समझते हो, कहित है कि ठंडी लागत है, हो महक के रजाई दइ दीन है। जीव तो हमार यस जरा है ना। एक बात बताई थे भइया, हमार शादी आज हुए चाहे 4 साल बाद हुए, तो एक महीना तो हम घर से बहरे नाई निकरब। कल्लू, ई जानत हो प्यार कब होत है? कब होत है बड़के बप्पा? जब राहु केतु क दशा खराब होए, भगवान मजा लेवे के मूड में होए। का करी बड़के बप्पा, हम बहुत परेशान होइ गएन हैं। देख भइया, ई बहुत बुरी बला हुए, केउ लावे कत्ती रुआवत है, केउ लाई के रुआवत है। मने केतना दिन काट लाएन है सोच सोच कि बुरा वक्त है, आज नाई तो कल गुजर जाई। हमहू तो केतना दिन से अगुवरित है कि कब गुजरी। किए? बुरा वक्त। एक तो कल्हिए से और टेंशन बाढ़ि गए बाय। का होइ गे कल्हिए से? कल्हिया एक ठो समाचार देख लिहन अपने भारत में, अपने देश में 1000 लड़कन पे 900 लड़की खाली ही। कुछ जन के तो खोखे रड़ुए मरे के है। तो यह हम सोचित है कि कहूँ ओम्हे हमरो न गिनती होइ जाए। बे, कल्हिया एक जगह ही बात चलाए रहन, एक जनी पूछिन लड़िकवा का करत है, तो हम कहन पायलट है हो, तो सुखवा सार काम बिगाड़ दिहिस। कहत है कि शादी विवाह में ड्रोन कैमरा उड़ावत है। लेकिन बड़के बप्पा, हम बियाह करब तो फुलगेने से करब। अरे तो और कौन तैयारे हुआ थी बे? देखो, जब कहूँ बातचीत चले लागी ना तो वह अपने दौड़ के आई हैं। हाँ। मने काव काव नाई किहन हम ओन्हे खरती। यही खाती भइया हम आशिकी छोड़ दिहन। तब शुद्ध प्लस विमल खाए लाग होबो। अरे नाही यार, उ गुटखा वाला आशिकी नाही, दिल जले वाला आशिकी छोड़ दिहन। ई काहे? अब काव बताई तुहें, गोबरे जैसन छुअत के शकल के ना कब्बो कब्बो खूबसूरत कहे के परत है। कलुआ, ए कलुआ, तै रोवत रहे रे? हम रोवत रहन? अरे बड़की अम्मा, रोवे हमार दुश्मन। कल्लू रोवत नाई है, रोवावत है, बस आज थोड़े दिन गिरा है बस। का भय, आज कुछ हम्मे तै परेशान लागत है? अब बड़की अम्मा तुहसे काव बताई, फुलगेना के पटीदारी में बियाह रहा, हम गए रहन। जब तोहरे दोनों जन के नाई जमत जमावत है, तब का करे गए रहो? दूरे दूरे रहो ना। अरे तो बड़की अम्मा, टेंट वाले की तरफ से टेंट लगावे गए रहन, अब उनके चक्कर में हम कामो धाम छोड़ देई का? नाई, यमहा तो वनही के गलती है। वैसे बड़की अम्मा तुहसे झूठ नाई बोलब, एक तीर से तीन निशाना लगइबे रहन। ऊ कैसे रे? बड़की अम्मा, बहुत कड़की चलत है, सोचन टेंट वाले के तरफ से 300-350 दिहाड़ी मिल जाई। ई रहा पहिला निशाना, और फिर दूसरा निशाना सोचन, और सोचे रहन फुलगेना से वैसे के जाने बात बतकही होइ जाई, ई रहा दूसरा निशाना। और तीसर निशाना, घरे मम्मी से रिसियान रहन, सोचे रहन जाब वहीं और हूल के खाब। वाह भइया वाह, बहुत सही। लेकिन बड़की अम्मा, आपन सोचा नाई हुअत है। और कल्हिया मनई तो मनई, दयू रिसियान रहे हमरे ऊपर। ए ऊपरा से ऐसे झिमिर झिमिर बरसे, बरसतवा में भीजी हम। एक्को दाई फुलगेना नाई कहीं कि छाहे होइ जाओ कल्लू। तू हैजा कटऊ यह मरत हयो, तुमसे कहन दुई पूरी गेड़ छिल्लाओ, आय? कल्हियो तोहार दिन भर पता नाई रहा। मम्मी देखो, रिस रहो चाहे खुश रहो, हम गेड़ वेड़ नाई छिल पाई। काहे नाई छोल पइबो, यका तो बताओ। हमार मूड़ पिरात है। ए दखिनाही, तब ना बेटउआ के परेशान करो, बेटउआ के मूड़ पिरात है हो। तू नाई जनती बड़की जिज्जी, दहिजरक पुतवा बहुत बड़ा झूठा है। 100 में 99 बात तो एकर झूठे रहत है। देखो मम्मी, कायदे से मान जात ही तो ठीक है, नाई हम बाल श्रम में शिकायत कइ दिए भाई तोहार। क्या शिकायत करबे रे हरामखोरवा? इहे कि हम 18 साल के नाई है, हमसे ये काम करावत हई। देखत हौ, देखत हौ बड़े जने, एकर दिमाग खराब होइ गए है। दिमाग हमार नाई, तोहार खराब बा। जैसे शिकायत करेन, जैसे शिकायत करेन, तैसे होइ जाई तोहरे ऊपर मुकदमा। जुर्माना भरबू अलग से। बड़े जने समझाओ यका। समझावे के जरूरत नाई है, कम से कम 50,000 रुपये के जुर्माना पड़ी तोहरे ऊपर। और जुर्माना से बचे के हुए तो लाओ हमें 50 रुपया दियो, जाई हम चौराहा पे। देखत हो बड़े जने। देखो ना सुनो, 50 मांगत है, 50 दइ दो ना, अब 100 मांगे लागी। हाँ, सहिए कहत हो बड़े जने। हले रे पकड़। हाँ, हाँ, कायदे में रहबू तो फायदे में रहबू। वाह रे कल्लू वाह, तोरे इतना कला है भइया, पूछो ना। एक बात जान लियो, गलती वहू क नाई है, तू हयो भांटा भर के ना, लेकिन तुहू कम नाई हो, एक बात जान लियो, कम तुहू नाई हो। जब तोहरे दोनों जन के बीचे में कौनो बात रहत है, तो ओकरे बपवा से का करे बतावे जात हो? ओसे का करे हम बतावे जाई टकलवा से नकबड़वा से? हमें कौन जरूरी है कौनो बात बतावे के? मने वह दिना ओकर फोटोइया, आय, और ओकरे चिखुरिया के बिटिया के फोटोइया ओकरे मोबाइल पे का करे भेज दिए? तौने कहा थे हम का करे जाई बतावे? उन्हें पहिले बात समझो बड़के बप्पा, तब कुछ बोलो। वह हम्मे जरावे करती, ढुरकुल्लिया के संगरी फोटो खींच के हमरे मोबाइल पे भेजे रही हम्मे जरावे खाती, तो हमहू भेज दिहन उनके बप्पा के मोबाइल पे। अच्छा, यह बात है। मने बताओ, हम्मे जरावे खाती ओकरे संगरी फोटो खींच के हमरे ही मोबाइल पे भेजे, तब मने बताओ हम जरब कि जारब? कल्लू नाव है हमार, हमहू भेज दिहन उनके बप्पा के मोबाइलिया पे। कुल होशियारी धरी के धरी रही गए। तोका समझब ना कलुआ, मुमकिन ही नाई, नामुमकिन भी है। नाई बड़के बप्पा, बताओ एमे हमार कवन गलती है? हमार गलती हुए तो जूता लइके मारो। तोसे कब्बो गलती होई नाई सकत है, कौनो पन्नम लिखे नाई है। हरामखोरऊ नहीं कहे। अब कहाँ चले? जाई थे, वही मंदिरिया पे भंडारा है। लेकिन आई सो न्योता तो कुछ आए नाई है। भंडारा में आई सो न्योता कुछ नाई होत है। जही पहुँच जाओ, जबे पहुँच जाओ, तबे खाई लियो, ओका प्रसाद कहत हैं। जाओ भइया, और काव कही हम? कहबो काव, कहे लायक होबो तब न कहबो। कुछ कहा थे का? यह कही थे चले को तो चलो, ढेर सोचो विचारो ना। वैसे जाए के मूड तो नाई रहा, लेकिन तय कहा थे तो चला चलित है।